जज एक महिला से पूछें, "आपके तलाक के जमीन का है?" महिला कहिस, "साहब, जमीन के कौनो दिक्कत ना है, शहर के बीचों बीच चौराहे पर उ जमीन है।" जज साहब कहें, "मैं वो जमीन नहीं पूछ रहा हूँ, क्या ग्राउंड है?" कहीं, "ग्राउंड बहुत लंबा चौड़ा है, बहुत सुंदर आलीशान बंगला बना है।" जज साहब कहें, "नाहीं, कौने आधार पर आप तलाक लेवा चाहती हैं?" कहीं, "आधार कार्ड तो साहब बहुत पहिले बनवाए ले रहेन, लेकिन तब कैमरा नाहीं अच्छा रहा ओकरे कंप्यूटर के, तब्बे हमार फोटो अच्छी ना है।" कहें, "नहीं मैडम, हम पूछ रहे हैं नींव क्या है?" कहीं, "नींव के आप चिंता न करें, बहुत गहरी नींव है, बहुत मजबूत आलीशान बंगला है।" कहें, "हम ई पूछत ही कि आप अपने पति से तलाक काहे लेवा चाहत हैं?" कहीं, "तलाक हम ना लेवा चाहे, हमरे पतिदेव हमसे लेवा चाहत हैं तलाक।" तो जज साहब पतिदेव की तरफ इशारा कहें, "आप बतावें काहे लेवा चाहत हैं?" कहें, "साहब, कौनो तकलीफ ना है, जैसे आप इतनी देर से मगजमारी करत हैं, यह मगजमरिया हमका 24 घंटा करे के पड़त है, यही लिए जज साहब कृपा कइके तलाक दिवाए दें, हम मगजमारी ना करें।"